बुढ़ऊ बल्लम लइके निकल गया है। कौन जगह है? अरे मोरे माई रे, बुढ़िया तलवार लइके निकल गया बा। अरे माई। कि मना कइनी पुरबवा न जइहा पिया, कौनो बंगलिनियन के हथवा से कुछ खइहा न पिया। ओहो, सरवा गनवा हम भुलाइए का? चला जा, जौन गनवा गनवा रहा। हम सब काल जब यही घरे, इसे सोचते ही बेगिन भर ले। ये चम्मच है, इसमें हम खाए भैया, इसमें हम खाना खाए थे और हमारी बेबी इससे खाना वो खाती है। ये क्या चीज है ये? अरे साला टोपी तो नहीं है। अच्छा, कढ़ाई है ये, कढ़ाई है। इसमें हमारी बीवी सब्जी बनाती है, मैं इसमें कि मना कइनी पुरबवा न जइहा पिया, हम ये वाला करते हैं, ठीक। ढोढ़ी पे ढेला मार दिया कौनो लवंडा। वाह वाह, क्या गाना निकाला भाई, वाह वाह। अरे ढोढ़ी पे ढेला मार दिया कौनो लवंडा। आए सही भाई। अच्छा, लेकिन ढोढ़िया में लागत, ढोढ़ी पे ढेला मार दिले कौनो लवंडा, ढोढ़ी पे ढेला मार दिले। बहुत गाना वाना गावत है। भैया, तू के यहाँ हो? हाँ? तू के यहाँ? नरेंद्र। कहाँ के? हाँ? कहाँ के? तोरे घर पिछोरवा के। हमरे घर पिछोरवा राजू एक के भूत रहत है। वही, उन्हीं यही बोलते हैं। भैया, तू सही है? भैया यार, हम अब ले आ जाए भैया। भैया, मजाक ना है यार। अच्छा, ये बतावा। हाँ। तू भूत है? हाँ, भूत है। ये का हुआ है? ये टोप है। मारा बड़ा चढ़ा, एकदम बेहोश हो गया। भूत से बहुत तेज मारी थे। चल, इधर बैठ। क्या भाई? केस टोपो को भरत रहा हो? जात है घरे अभी यहाँ। का करे घरे जाता? का करी? मेहरारू कहा था, आइए। माई बाबू कहत हन, "बेटा, तू कमा।" हमार मन, जानते यार, मेहरारू ऐसन चीज है, यदि एक के टाइम कह देथिन, घरे आइए, तो आ चला जाए परत ना। का करी, बेटा, शादी भा ना है, कुंवारा हवे, तू का जानबा? ओ ना शादी नहीं बाबा, का जानी? कुंवारा है, का जानबा? अच्छा, ना चली? चला जरूर। शादी में मार बना लेकिन होई वाला बा। और जयमाल सोए, मैं खाली हमें के देखे, बाकी केहू जिन देखे दे। ये ऐसे नहीं करे, ऐसे पता ही नहीं करे ना, ना माहौल गरम हो जाए। अरे लेकिन कहिया से गाय लेकिन एक बारू, देखा हूँ। जान जात जानता है? देखा। तोरे सड़ुआइन के। सड़ुआइन है ही नहीं। सड़ुआइन नहीं। अरे, हाँ। मतलब मौसी बिटिया उटिया है ना? मौसी बिटिया। फोन लगा के पता करी क्या? लगावा। फोनवा तो लेकिन देखी चार्ज बा कि बंद बा। हेलो। हाँ, ये कहा था, ये तोरे दीदी शादी करवइया रही है। हैं? पहले तो कौनो गड़बड़ है? नहीं। भैया, बहुत मैटर भैया, आज ना बतिया देबे, रात बिहान चले बतिये। नहीं। हाँ? अरे, अरे, ठीक, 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 जा, जा दे। भैया। हाँ, बोला। अरे, आज उनके दीदी के राती दुकान उठा के चला गया। हमारे तो नहीं कर रहे। नहीं। हाँ। अरे, जौन लग रहा है, ही का, का है वो? हमें लगा, का करी ये का? कहा था, जौन तोरे दीदी के लगे रतिक भगा के चला गया, रतिक के। अरे यार, हमारे लगा भाई, सब कहा था, उनके दीदी से हम शादी करब। बुढ़ऊ बल्लम लाइक निकल गया है। कौन जगह है? अरे मोरे माई, बुढ़िया तलवार लेके निकल गई बा। अरे माई, तब तो भइवा सार पैर न निकले तो आजू। हाँ। ये गलती तू मान ले ना तू। बुढ़वा भाला लेके निकरा बा। बुढ़िया तलवार लेके निकरी बा। और ओके बेटवा छह पैरा लेके निकरा बा। ले देख, फोन बोत कर। हेलो। ये कौन मेर बोले रे? हाँ। अरे, हे जानू, हे देवरा ढोढ़ी खोदना बा। अरे, ई लवंडा लड़की होई ना तोर फंसाए ले, जान ले, मुझे अब कंगाल, ते जान लेता है। हाँ, लवंडा फिर दे दे, सही से। हाँ, ना तो फंसा ले तुझे अब हमरा, मतलब उठा हो जावे, कंगाल, समझे? देखो जैसी, सही बात का आवाज निकाल के, मेरा ते फंसा ले तुझे बड़ी दिक्कत हमका। हेलो। अरे तब से क्या है, लागत गोदाम। का भौजी? का देबू बाबू? हाँ, साला बिलेट है नहीं है मुझे। हाँ। का कहे थे? आए खनवा कहे। कहा था देबू कौन चीज? खाना हम जाने दूसर कुछ चीज। हाँ, खाना, हाँ, खाना खा ले, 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 बतिया ले। हेलो। अरे, जहिया से। हाँ। का बात रे? अरे, कुछ अरे, ना। लागता गोदाम हमर अरे, बटना बा, देवरा ढोढ़ी चटना बा। भैया हो, हम पहले बहुत ज्यादा ना ढोढ़ी उढ़ी नहीं चाटत रहे। जब से यार बियाह भना, मेहरारू कहा एक को चाटे चाहे। हाँ, बाबू, करो। Hello, my dear friend, कौन सा फ्रेंड जी? हाँ, क्या है, क्या है? कौन चीज है वो चीज बोला रे? अरे, काफी चीज से बोल रहे रे। अरे सरवा, कंगाल हमक बनइबे का नहीं जे, मारे तो राड़ बनाई देते हैं हम, आओ गई। तर, फोन कट। तेरे का रे? अरे हाय, पार्टी से मारा ना भैया, भी आज दिवाली में चढ़ा था। समझ ले। हाँ। आए हम में। अरे, तेरा, ये तुम्हारा बैग है। निकल, हमारे रूम से तुरंत निकल, भाग, भाग, सब भाग, भाग लेते हैं। आज हम लड़ा, क्या चीज़ है? आज राती के मिले। हाँ बे, आधा घंटा बाद कॉल करो, अभी लगा, अभी, हाँ? कि आधा घंटा बाद फोन लगावा भाई, मारपीट हो गया है यार। अरे यार, फोन काटा यार, मारपीट हो गया है, 2 मिनट मारपीट हुई, हम एक एक हुआ है। ठीक बा, रख, पकड़ के। आज रात के हम कहे आएंगे के।